ये तनी हमार साड़िया के पलेटवा बना देते, किंचो बनते ना नहीं। हम साड़ी के पलेट बनाई? हाँ, बनाई दियो, बनत नाही ना। तो तनी देर होइगा, कहेन तैयार हो जाती हैं कुंभ के मेला और साड़ी के पलेटे बनावे सहूर नहीं बाटे। कोयरो भूसा कइ रहेन, गोरू की ताई उमेश के डाई देहन। जने देखाते हैं ना का जनी कहाँ हैं, हम थकी गए। बता ले, पराठा बनायन, ढूढ़ी बनायन, सब्जी बनायन, पूड़ी बनायन, कहन बांध के लई चलब। कहिन हम जात ही गाड़ी बुक करे, अबहीं लौटबे न भए। अरे आवे के तो चाही, हम एतना काम कइलेन, कवने दुनिया में चला गए गाड़ी हेरे, कहूँ इनके पता ही नहीं लागत। जौने काम एक ताई जात है, वही कमवा में ये दियर लगावत है। अब बताओ, कुंभ मेला जाए के ताई तनी दियर होत बाय, जब सबही नहाए के मेला देख के लौट आए और मेला बंद होए तो हमें लागत इनका गाड़ी नहीं। बताओ, कुमारगंज गएन कि बोलेरो बुक कइ दी। कुमारगंज मा बोलेरो कौनो खाली नहीं, सब बुक ही हैं। मिल्कीपुर गएन, हूँ एक्को बोलेरो नहीं खाली, वहूँ सब बुक ही है। बड़ी ससुर के दिक्कत होती है, कौनो गड़िए नहीं खाली। सोचन बोलेरो कइ लिया पाए तो चला जाए आराम से झन्न से। अब बताओ, ऑटो रिक्शा बैठ के जाए के पड़े, कब पहुँचब? चली कह दी तैयार हुए, निकरी हम, नहीं देर में देर होती है आज। का बा तू मुँह ऐंठे लागी बहुते? काहे ना मुँह ऐंठी? कतनी देर से गाड़ी हेरे गा हा? अरे कतनी देर से गाड़ी हेरे गहन, कुमारगंज गएन पहले, गाड़ी एक्को खाली ना ना, सब बोलेरो बुक ही हैं। मिल्कीपुर गएन, वहूँ देखी तहन कौनो गाड़ी मिलत ना ना, वहू बुक ही हैं सगरो। खड़भड़िया गएन, हम कहन जाई जुगुत लाल भाई के बोलेरो खाली हुए नहीं लावा है, वनहु के बुक ही है। अयोध्या ना जाए पाया, हुआँ तमाम गाड़ी रहत है। अरे तो हुआँ तो मनई जात है मेलवा देखे कुंभ के, तो हुआँ कहाँ खाली रहे? हम जौन है राम खेलावन भैया के ऑटो रिक्शा कहि देहे हन। Auto rickshaw? हाँ, वही किर्रवा बैटरिया वाला जौन आवा बा। तो चार्ज पे लगाई। करिहइया मूंजी होई जाए। अरे आराम से चला जाए खात पियत। अब का करबू, चार्जिंग पे लगाए हैं, कौनो बोलेरो भाई मिलते ना है ना। अब यही सब चलो, निकल चलो। अब का करी, देर तो होइन गए है। तुम्हें देर होइ गए। अब बताओ तो हम फटाफट गोरू बछरू खवाए पियाए के ढोढ़ी बनाएन, पराठा बनाएन, सब्जी बनाएन, पूड़ी बनाएन, सब पैक कइके धरे हैं। इंतजार करते हैं, अब का आवे, अब का आवे, कहाँ चला गए, कौने दुनिया में चला गए गाड़ी हेरे, इनका गाड़ी ना मिले, और मिली तो किर्रा मिली। अरे तो जब मिलबे नहीं भाई, ठीक है, सब बना, ठोकवा नहीं बनाए हो का? के ठोकवा चले वहाँ सिली पे घसरे महुआ। अरे हम कहन लेहे चलते हैं चार छठ ठोकौनो। अरे तो महुआ के पीछे तो हम आई। हाँ, माई पीसिए, तू कह पीसी न पउबू। नरम नरम कलाई कहूँ मुड़ जाए, बस छुट्टी। अच्छा, एक काम करो, चलो फिर तू तैयार हो, चिल्लाओ ना, अब उनके बैटरी चार्ज होइए, तब तुरंत लेके आई हैं। हाँ, चलत है तैयार हुए। क्या तैयार हुआ? देर ना करियो। हाँ, देर ना करब। हाँ, तो जाओ तैयार हो, मैं बस समय पैंट भूसा चढ़ावे का है बस। हाँ, ठीक बा। हाँ, चलो। चलिए, अब घुराई देखी यहाँ भैया हमें कि नहीं, ना तब 1 घंटा पहले गए हैं। भैया, ओ भैया, जय राम भैया। जय राम, जय राम। का यार, तू लाओ रिक्शा भैया? रिक्शवा तो नहीं लेके आए भाई, लेकिन गड़िया लेके आया हन। गड़िया लेके आओ, रिक्शा नहीं लेके आओ हो? अरे, हमें नानी जात रही ऊपर, तो कहेन चलो भैया छोड़ दे हमहू का, नहीं दूसरे गड़िया लाई जेबे तो किरावा सही लागे। हाँ। हुआँ पता नहीं कै दिन उनका लागे। यार, लेकिन बहुत बहुत गड़बड़ काम करो, कैसे चलबे हम सब यार, बताओ, कुंभ मेला बताओ, हमरे गाँव के सब मनई निकल गए यार। हाँ, जात तो हमारे गाँव के नहीं, लेकिन एक जुगाड़ है हमें लगे, जैसे मोटरसाइकिल तो लगे है। हाँ। और मोटरसाइकिल हम लेके आए हैं। हाँ, हाँ। तो हो ही गए ना चार चक्का। हाँ यार, बात तो सही कहता हो। कौन दिक्कत ही है भैया? हाँ। अरे, दुई पहिया गाड़ी तोहरी है। हाँ, दुई हमारी है। पहिया गाड़ी हमारी है। हाँ। दू ठो चलो बांस काटी। हाँ, जवान। अब बिचवा में की एक बांस पिछवा, एक बांस अगवा लगा दीन जाए। हाँ। जोड़ के ओका टोचन कइके ओका चार पहिया बना लीन जाए। हाँ, बन जाए। और थोड़ा से बढ़िया जगह होइ जाए और दूर बस पैरा भर धइ देबे। हाँ, बस बैठे के जुगाड़ होइ जाए। बैठे के जुगाड़ होइ जाए और लेटे के जुगाड़ होइ जाए। काहे से एक जनी हमरे यहाँ है, बैठी रहिहैं गाड़ी पे, हाँ। राहिन में गिर जइहैं। हाँ, कैसे? अरे सोवे लागत ही। सोए जात बैठे बैठे। घरे हम पहुँच जाइत है, जो देखित नहीं रहत, फिर गाड़ी लेके जाए तो उनका लेके आइत है। बड़ी मुसीबत है जवान। सोवे लागत ही, डाके बोके लागत ही। एक काम करो, तू बैठो और जाई बताइ दी कि तैयार भए हो तो निकरे, नहीं देर में देर होई भैया। हाँ, बता के आओ भैया। ठीक है, तब तक बैठो तू। ठीक है। भाड़ मा जाए, कब से हम प्लेट बनाइत ही, बनतै ना, ना सुलुग बरि जात है। कपड़ो पैक कइके धइ दिहन और एनहु कपड़ा निकार दिहन, पहन के जाए के ना, हमरे प्लेट नाय बनत बा। काहे गिर जात है, समकियात नहीं। या जाबे तो डटबो करिहैं, ये तोहरे पिन नाय रही, लगाए नाय पायू, बनते नहीं नहीं। है? का बताई? कब से बनाइत हन कि बनते नाय तनिको। तैयार होइ गयो? हे, तू भले आइ गया। का है? हाँ, ई कपड़ा उपड़ा हम सब पैक कइ लेन, तैयार होइ गए। ये तनी हमार साड़िया के प्लेटवा बना देते, किंचो बनते ना नहीं। हम साड़ी प्लेट बनाई? हाँ, बनाइ दियो, बनत नाही ना। हम ना साड़ी प्लेट वालेट बनाए पउबे। का सीख के आयो पे नैहरवा से? बनाइ दियो, बनाइ दियो, नहीं तो देर में देर होती बा। अब हम तुम्हें साड़ी पहनाई, वहाँ आए के बताओ, ऑटो रिक्शा वाला बैठा बाटे। हाँ? हे, फटाफट लिया तो बनाइ दिया, लिया। कैस बनाई? हम त यहू नहीं पता कैस बनत है साड़ी पलियट वलियट। लियो ऐसे कहाँ तू फंसाए हव इका सड़िया? तू तो बात है का, ऐठे है यही ना। ऐठे, ऐठे तू हव। हम ऐठे हन? हम तो कहेन ये साड़ी पहिन ले हुई हैं, तैयार होइ गई हुई हैं। पहिनाए दियो, ई पहिनत नाय ना सही से। पहिनत नाय ना सही से। तो पहिने के सहूरे नहीं ना, नाचे ना जाने, कह दिया अंगनवा टेढ़ बा। तो ऐसे चली? चलो जैसे मन कहा लपेट ले वैसे तू। साड़ी पलियट हम बनाई दी। चलो फिर। यस तो जायु ना, नाक कटावे के तय हुआ। तो कहे लपेट ले, लपेट तो है। पहिनो सही से। हाँ तो चलो, ये लपेट ले, ऐसे बंध ही जावे बस, का करे के बा? चलो। तन लई न जा फिर। तो बनाए दियो, नहीं बनाए पाइती हम तो। है लाओ, कैसे बनत है? लियो। लियो, लियो करती हैं। इतनी देर होइगा, कहन तैयार हो जाती हैं कुंभ के मेला और साड़ी पलियटे बनावे सहूर नहीं बाटे। कैसे बनत हमरे यहू नहीं समझ में आवत किधर का कैसे कीन जात है। ऐसे तो मैं लागत ऐसे कुछ लपेटा थी सब ही। तो भौजी ओजी ना आए रहन कि बताई दिए? हमार भौजी पहनत रही तो का हुआ, हम देखे जात रहे ना। लियो पहिनो, हम इका प्लेट वलेट ना बनाए पाउब। हाँ, जाओ तो। और जल्दी तैयार हो, वहाँ ऑटो रिक्शा वाला बैठा बा बेचारा। और सुनो, दवाई सवाई ही खाई लिहो, काहे से कि उनका ऑटो रिक्शा, उनका नानी जाती हैं ऊपर, और ऑटो रिक्शा में लेके गए हैं। ऊपर? हाँ, ऊपर गए हैं। और ऊपर का कर जाती हैं? अरे, उनके केहू उनका कान में फूंक दिहिस कि नानी हो, एलियन रहत है चांद पे। अब गई चांद पे एलियन देखे। वनहू बुढ़ापी बियर का जनी काव। और हम चलता है बांस काटे दू ठो, और आपन गाड़ी है और ऑटो रिक्शा वाले दुई पहिया लावा है। एक बांस पीछे लगा देबे, एक बांस आगे लगा देबे, बन जाए चार पहिया। आराम से दुई बोझ पहिरा वही डाल लियो, आराम से सो गावत वही पे आपन चलियो। का? जौन तू तो कहा कि ऑटो रिक्शवा आए बा। अरे तो ऑटो रिक्शवा नहीं लावा है, आपन दुई पहिया गड़िया लावा है। ऑटो रिक्शवा उनका नानी लेके चली गई, बताई तो हन। उनका आदे जाए के रहा। बात ई ना है, जब ऑटो रिक्शवा खरीदी ने तो इनके नानी पैसा देहे रही ने। अच्छा। अब न दी हैं उनका तो वही गुस्सा आ जाई हैं। इतना तेज हवा चलत है ऊपर कि यक्को अगर झोंका लाग गा ना तो सीधा फिर नीचे इनके चली गई। अब वही जाना, वही जाने। अब उनके शौक लागी है, जाए में देखे हैं एलियन, उनका पेट भरे। हाँ, तो जाए। लेकिन तू जल्दी तैयार हो और हम का कहतीन, तब तक उनके लगे बैठी तहन, नहीं तब अकुलाए कोनो भाग जाई हैं। ठीक बा, जा। हाँ, तैयार हो। कहेन अइहें जल्दी पहिनाए दइहें, लेकिन यनहू ना पहिनाइन। अब हम बताओ पहिनी कैसे? एक तो देर होती है और का जनी कौन नौटंकी पाले हैं, गाड़ी में का जनी कस के बांस कोरो लगाए के बनई हैं। यहू पता नहीं कौन जाए गोबड़ी में घुसर गए, अबहीं नौबे नहीं भए। 200 किलोमीटर जाए का, बस तेजी में गाड़ी ले जाए पड़े। आइ गयो भाई। हाँ भैया, वो कपड़ा वही पहिन नाय भया है, पहिन लिए, बस 2 मिनट लागे, अब तुरंत निकरा जाए। साड़ी पहिनत है यार कि काव करत हैं? अरे भैया, का बताई, हियाँ वाली साड़ी उनके मन नहीं भावत रही। हाँ। एक दिन खइहस कइ दी। का जनी कौन गाना आवा बाटे, 52 गज के पता नहीं का धोती साड़ी। अब 52 गज के हमसे मंगाई लिहे हैं। हाँ। अब ये पहिन नहीं पावती हैं, पलेटे नहीं बनता है उनसे। वही जुटी हैं। 52 गज के धोती कहाँ होत हो? होत है भैया, वही हाल ही में आई ही, एक साल होत है। हाँ। तो अब वही पहिनती हैं, पहिन नहीं पावती हैं 4 घंटा। तैयार हो जाए तो निकरी हम। बुलाओ जल्दी, 200 किलोमीटर चलायो का है, तेज में गाड़ियो चले। भैया, अब कहि के आई तहन, और जनते हो मेहररुअन का, चाहे चौराहा जाए के हुए, चौराहा जाए में 1 घंटा लागे अगर, तो 5 घंटा इनका तैयार हुए में लाग जात है। बात तो सही कहत हो। हाँ, लागत है, तो वही उनके कुन्नवा बुन्नवा जवन है, उनका लेके जात है लाद के। हाँ, सही है। गोहराई दी एक दाएं। हाँ, गोहराओ। अरे, हम कहन तैयार भए हो तो निकरो, नहीं तुहाँ सबही नहाए धोए के निकल जाए, सब मेला वाला होइ जाए खतम, तो जाबू मुँह बनावे फिर। हम तो अकेले जाबे रहन, लेकिन सुनिन जब से, तब से इनके नाटक भा है, हमहू के लेके चलो, हमहू के लेके चलो, जाई देखी तो। हाँ, देख बैग वैग लेके आई था। देखो। कौनो खान पलेट बन गया, पिनिन बर गए नहीं लागत यह है। यही एक बैग है। हाँ। हे। अब का है? अरे पलेटवा कौनो खान बना रहे, पिनिया लगा रहे तो लगती नहीं ना। तोहार तो एक ने एक नौटंकी रहत है। अबहीं कहिन पलेट बनाए दियो, अब पलेट बनाए दी ना, कौनो खान कहत है कि पिन लगाओ। अब तोहार हम पिन लगाई चल के। लगा दियो, नहीं लागत है तो। बस यही तू तैयार हो, 4 घंटा ही लगाए रहो, और हुआँ मेला सगर उजड़ जाए तो हमें जीव का प्रभु मेला देखावे लावा है, ये मेला यहीं लागा है। लगाए दियो। लगाए दियो, लगाए दियो, इनके पिन लगावे सहूरा नहीं बाटे, खाली लड़े आवत है। हाँ लाऊ, साड़ी पहने बिना दुबरात ही। ऊपर से नहीं लगता है। तब कैसा लगा? हे लाओ, तू जाओ, तू जाओ। जाओ, जाओ, लगाए हैं। जैसे ट्राई किहन पलेटवा बन गया, वैसे ट्राई करब लागी जाए। जाओ तू। हाँ, तो तैयार हो, 4 घंटा ना लगाओ, नहीं तो हम चला जाब, तुहैं लइ ना जाबे फिर हम। यहीं रही तू। जौन चीज कहा, वही चीज इनका पहाड़ रहत है। लगाए देते, जल्दी ना होइ जाते। बर जाती है, लगती ना है ना। 1 घंटा होइ गए भाई, निकले नहीं। चली बलाए लाई भाई, अब दूरी जाई का है। चली देखी, अतनी देर होइ गई, जैसे बीरबल के खिचड़ी पाकत है, 3 घंटा से तैयार ना भए भाई। भैया, चलो, देर होती है, दूरी चलयू का है। अब ई का होत है नवा नौटंकी? अरे चलो, सेल्फिया लइ लियो हुआँ मेलवा मा, हियाँ ना सेल्फी लियो, यैसे देर होती है। आ कौन है ड्राइवर बाबू? अरे कहाँ किंचे वाला सेल्फी ले, ताकि देखी कैसे तैयार भई रहे ना। अरे चलो भैया, देर होती है भाई, देखत हो। बैठे हो। ये तैयारे नहीं होइ पउतिन, नैहरे जइहैं तो फट्ट से तैयार होइ लीहैं। तोरे सबके चक्कर में यार हमार नानी एलियन देखे जाती हैं, हम हुआँ ना आइ गए, हम कहें चलिए मऊ कुंभ ना आई। चलो। लियो। अरे हुए देखो, एक ठो तो मिस्टेक होइगा। यही चक्कर में हम खुदे कपड़ा ना पहिने ना अपन। तो तैयार हो। भैया तैयार न हो भाई, ऐसे चलो भाई, नीक लागत है। अरे कपड़वा निकारे हैं, कपड़वा लाई लियो। लाई लियो भैया, चलो हुआँ पहिन लेहो रास्ता में, या तो हुआँ टेप पहिन लेहो। अब हम कपड़वा ना लियब अपन, हम ऐसे चलबे। और कपड़ा रखे हो नहीं? का जनी रखे हन कि नहीं? ले लियो भाई, न रखे हुए तो चलो वहीं रास्ता में। अरे, ये नहीं, चक्कर मत दिया, लाग गा। चलत हो, चलो, नहीं हम जाई। हाँ, चलो, हमहू चलता। चलो भैया, दिए हम पहिनब हुआँ वाला कपड़ा, रह दियो, कहीं धरा रह दियो। ले लियो बेगिया हमार। ई कौन नाटक है हो? लाओ, लाओ। रह दियो, कुफार ना बोलो, चलो। लाओ, है, लाओ, हम ही ले ली, लाओ। रह दियो। अरे, जात के बेरी भाई, लड़ाई ना करो यार, एको जने। अरे, हम कही था, लाओ, बेगिया ले ली। रह दियो। चलो, निकलो भाई। लाओ, कही था, बेगिया ले ली, लाओ, हम खुशी मन से कही था। गड़िया लाओ, चले कहा जो। लाओ, बेगिया तो ले ली। भैया, लेके चलो गाड़ी। अरे, ये काम करो, ही सवेरे जाई, दू ठो बसवा ले आई। अब इन बसवा नहीं बन गए। अरे, वो गड़िया में जोड़े ताईं, तब तो चार पहिया बने। हम भैया बांसे बैठ के ना जाबे। अरे, चार चक्का ला लेके चली तो है। देखो, जो जुड़िए तो चार पहिया बन जाए। नाही तो हम ना जाब। तो ना जाबू तो पैदल चलो फिर। हाँ, पैदल चलो। अबे राही म कहबू कि हमार गोड़ पिराए लाग। नहीं, हमार गोड़ ना पिराए। तो चलो फिर चलो पैदल। भाई, चलो। पैदल ही चला जाए, हम हुआँ बांसे बैठ के जाई। झउआ पर गड़े पीठी मा। चलो, चलो फिर। अरे भाई, हम कहत हैं, पैरा वैरा डरा दीन जाते। तो वही तो हम कहत रहे ने। सोवत के चलते ना। तो? अब दुई बज पैरा रख दी तो है पे आराम से। और सो तब निकल चला जाते। ये चले हैं कुछ देर, कुछ देर हम चलौतन। और कुछ देर गड़िया हम चलाई। अरे तू चलाबू तो हम तुरंत पहुँच जाबे। हम चलउबे तो तू कुंभ पहुँच जाबू, लेकिन तू चलउबू तो हम बैकुंठ पहुँच जाबे। चलो पैदल है। ये बात तो सही है, चलो पैदल ही चला जाए भाई। कहूँ जाए होए बगर कर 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 भाई। और चलो दुकानी, पहले मैं ताईं पास्ता वास्ता लाई दियो। आ जाओ, इमा सतुआ चबैनवा भरे हो। भैया, चलो। ओए देखा, पूड़ी धरे हन, ढूढ़ी धरे हन, लेकिन सतुआ चबैना चटनी नाय धरे हन। हाँ, तो चलो, वही ढूढ़ी ली ली चल के, चलो। चलो यार, देर होती है भाई। और सुनो, सबही मेला मा जहाँ रहो, सबही साथे रहो। हाँ, नहीं भुलाए जाओ भाई, हुआँ एक तो बहुत भीड़ हो। बहुत तगड़ी भीड़ होत है। हाँ। और तू साथ में रहियो, काहे जौन लबर लबर करत ही, अहिरी, अहिरी। लबर लबर करी था हम। तब सुनो, आज चलो दर्शन कर लियो। हाँ। सुबेरे कल। हाँ। और वहाँ के बाद में दर्शन करे के बाद में नहाए धोए के। हाँ। और तुरंत फिर हुआँ से निकल आवा जाई, ठीक? तू का देखती हो? ओए तो सूरतिया देखत है, जौन तैयार ना हो पाया। मनई देखे, ठीक है। मनई देखे राही म तो कहे जैसे मंगता। तोहरन चक्कर में नहीं तैयार हो पाएन। हे, एक काम करो तो। हैं? ले ई बगिया पकड़ लियो तो। भैया, बाबा खाई ली, बड़ी जोरा मन लागी है। अच्छा, बाबा खाए के नाई मुड़े पे हमारे भार लदाए दिहा तू। हे भैया, बाबा तुम खाबो? नहीं भैया, बाबा नहीं खाबे भाई हम। चलो। अच्छा, तो बाबा खाए के नाई सगरो भार हमरे खोपड़ी पे लदाए देहे यहाँ। भार कवन लदाए देहे हैं ना? इनका भार लदाए देहे हैं ना? ये हमन दो ठे कपड़वे तो है। लाओ, दियन ना करो। चली तहन खाई लिए दे बाबा। हाँ, तो अरे भैया, चलो आई था। अब तू यार गायब भयो। गड़िया में चबिया लागी है भैया, ऐसे चलो हम आई तक। चबिया लाई, दौड़ते जाए, दौड़ते आई तक। अरे चलो। चलो, गड़िया के उठा ले जाता, चलो। चलो, चलो, आई। चलो, ठीक है। चलो, आई। आओ, लेकिन तुरंत आओ भैया। तुरंत आई, तुरंत, तुरंत चलो। लागत केरावत कुंभ भगवान हमका पहिले न दे दिहिन जुआन। अब कुंभ जाए खातिर कोनो जरूरत नहीं, जय हो भगवान। अब हम जइबे ओबे न जुआन, इनका जाए दियो, हम जाई अपने गाड़ी से, बड़ी बढ़िया। जाए दियो इनका, अब हम जाई। कहाँ गऊ? अच्छा भैया, लावा गवा नहीं। अच्छा, चलो। हाँ, तो अब वहाँ कह के चलत रहा, वो पिछवा रखा होत रहे। गवा। लेकिन कहाँ से हम आए तो चलबा, आधा घंटा, घंटा नचाए गवा। अब इंतजार कैले चली। कतनी देर चाभी लावत है रे? अबे तो कहाँ कतनी दूर हम अउबे बहन? अरे चलो दुकानिया पर मैं इतना पास्ता ले दियो, पैसा वैसा ले हम नहीं। पैसा तो रखे हैं, लेकिन अब हियाँ गड्डी न निकारब हम, हम लगे खुल्ला नाहीं बा। खुल्ला ना तो ये, मतलब तू निकरबे न करबा? अरे तुहू तो धरे होबू। हम एको रुपया ना रखे हन, कहाँ से पाई? जो कमाए के देबा तब तो पउबो। अरे तो हम गड्डी धरे नहीं, हम कहाँ से हम निकारी? हाँ? देखो, पैसा घर ही से धइ के नहीं है और झूठे के यहाँ जेबी में हाथ डारता है। अरे यही तो रही रे 100-100 वाली गड्डिया 20,000। हाँ? हेरुआयो? देखो, बाबासीर जी के धरे हैं, गड्डी के पता नहीं ना। अरे यहिम धरे रहेन हम, यहिम धरे रहेन 20,000 के नोट का, ओकर गड्डी रही ही। हमें नहीं पता है। का करी? तोहरा गुन होई निकारे। अरे रमवा, हम एको रुपया नाई निकारे ही तोहार। हम तो जनबो नाई भएन, तू धरे कि धरबो नाई भया। धरे न होबा तू घर ही से। अरे यहिम तो हम धरे रहेन रे पैसवा। ओहो, कहाँ गिर गए? चलो चली, लेकिन देर होती है। कहाँ चली अब? कुंभ। कुंभ मेला तुम्हें ज्यादा ख्याल होइ जाती है, अब पैसा नहीं ध्यान देती है किंचो। तो यानी कि मतलब पैसा ना मिले तो हम कुंभ नहाए ना जाई, लौट जाई। तो मुँह बनावे चलबू हुआँ तू? रह दे, हम जाबे नहीं करब। यानी मतलब कहूँ गिर गए हैं, तू तनकी ध्यान नहीं दे सकती हो। हम का ध्यान दे दी? रही तो यही गड्डिया, का होइ गए भगवान। कहाँ चली गई गड्डिया? हमार कांध कटि जात है तना गरु बा बियग, और तुहां घंटा पैसा हेरे में लागत बा। कुछ धरे हो तू? नाहीं, मैं कुछ नहीं ना धरी। तो कैसे चला जाए अब फिर? रह दियो, हम जाब ना। चलो रह दियो, का करिए, पता नहीं कहाँ गिर गए। और ध्यानो नहीं देती तू। तैयार कराए के आधी राही में हमका नखरा झारे, हम जाई थी, हम जाओ। ये तुहें ले ना जाए के रहा तो काका लेके आउबे भया हाँ। हाँ, ले नहीं जाए के रहा है, बगैर लइन जाए, हम तुम्हें तैयार कर के लेके आए ने हम हियाँ। तो काहे ना लेके गया? अरे तो जब पैसवा कहूँ गिर गया तो हम काव करी, यही तो धरे रहे न, काव करी। तुम्हें हथलुक्की करत हू घरे, हमें कुछ गुन तोहरे लागत बाटे। अच्छा, हम हथलुक्की करत है ना, कहे चोराए न ता कुछ? लेकिन हमें नहीं समझ आता है, ई गवा ड्राइवरवा लौटबे नहीं भा। धरत रहा होए, देखत ओखत निकाल लिहिस होए। हमें कुछ शंका लागत ही है कि वो वही गुन आए। भले, तब तो लौटा नहीं वहीं तक का। सुनो, टेंशन न लियो, अब जाइत हन हम धरमगंज बाजार, और 2 किलो लेबे आलू, और यहीं घरे बनाओ चाट, और यहीं खावा जाए अब। चाट ना, चार चूल्हा का आग ही खाए ले है। बोले ना हमसे, हाँ। अच्छा, चलो, फिर कही हो ले चलबे।